जिंदगी है मगर पराई है, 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 अरे जिंदगी है मगर पराई है। दुनिया वाले बुरा समझते हैं, दुनिया वाले बुरा समझते हैं, तुम भी कह लो तो क्या बुराई है, अरे तुम भी कह लो तो क्या बुराई है। जिंदगी है मगर पराई है। दिल की गैरत कहाँ दुहाई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, लोग कांटों से मार खाते हैं, हमने फूलों से मार खाई है। जिंदगी है मगर पराई है। वाह कल्लू वाह, अइसन तैं गाना सुनाइ दिहे कि देवता तो देवता, राक्षस, किन्नर और पशु पक्षी, यहाँ तक के कि जानवर भी सुनिके एकदम विभोर होइ गइन। एतना गजब के तैं गाना सुनाए कि सबके आत्मा तृप्त होइ गए। वाह भइया वाह, बहुत बढ़िया गाना तैं सुनाए। हम्मे तो लागत है ना बड़के बप्पा कि हमार तू तारीफ कम, हम्मे जूता निकाल के मारत हो। अरे नाहीं यार, हम तुअका मारब तो समझ ले हमहीं के लागत है। तुअरे और हमरे में कौनो चीज बांटा है? कल्हिया सार सेठवा हमार नौकरी हम्मे नाई दिहिस। हाँ, बहुत गुस्सा लाग, हमरे तो भुकभुकी चढ़ी गए। देख कल्लू, हम तो सदैव से कहत चला आयन हैं कि पृथ्वी पे एक अइसन कौनो मानव नाई है जेकरे पास कौनो समस्या ना हुए, और अइसन कौनो समस्या नाई है कि जौने कौनो समाधान न हुए। कहा मानो हमार, जान्यो। और अब जौन सेठ बाटे ना, वनसे लिहा जाई अपने बेइज्जती के बदला। ऊ कैसे बदला लिया जाई बड़के बप्पा? बिहान से हम तोका 4 बजे जगाई दिया करब और तै जाए सेठ के दुआरी पे हल्का होइ आए। ओहो, छी, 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 छी। बड़के बप्पा, आइडिया तोहार बहुत बुरा लाग हम्मे। अरे हरामखोर, हम एकरे नाते कहित है कि ताकि वनहू के लागे कि हमरे भूखा नाई मरित है। लेकिन बड़के बप्पा, पैसवा सारे के बहुत बाय। पैसवा चाहे जवन हुए, लेकिन सकून तो नाई बा। एक नंबर के मक्खी चूस बाय सार। सोम के धन चंडाल खात है। मने सार चवन्नी चवन्नी करती मरा जात है। नवरतनवा में गावत रहा ना, गटइया फारि फारि चिल्लाए चिल्लाए, वही आरतिया में, "नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना माँ।" हाँ, सही कहो। मने सार कल्हिया हमरे तोहरे दोनों जन के जवन मेर सार बेइज्जत करिस, हमार तो माथा एकदम टनक गए। लाग रहा हमरे बहुत तेज गुस्सा। आ जो फुलगेना हमरे पटरी फुअती, आ जो हमसे बियाह करे हुअती, तो वनही के छेड़खानी के हम एफआईआर दर्ज करवाई दी ओकरे ऊपर सारे के। धारा 354 लगवाई, तुरंते वन्हे अंदर करवाई हम। वहीं वह ससुरऊ हम्मे जानत नाई हम केतना खतरनाक हई। हम खाली देखई में सीधा साधा लागत हई। रहई दे भइया, रहई दे। जब अपनों ने दिया है धोखा, तो गैरों से शिकायत क्या? यही से हम मार खाए जाई थे बड़के बप्पा। वह सरऊ हमरेन का औकात नाई जनते। पैसा इंसान का हैसियत बदल सकत है, औकात नाही। और आज अबहीं हम चाही ना तो जहाज खरीद सकित है। हाँ, तब का? मजबूरी ई है ना, हम यसे नाई खरीदित है ना कि रिश्तेदार ताना हम्मे जरूर मरिहैं कि घरा से ऊपरा से चला गए और मिलिके नाई गए। हाँ, तब का? का हो बनवारी भइया, कैसे हयो? कैसे हयो? मने हम आईसीयू में भर्ती हई का? अरे यार, हम तो हाल चाल पूछित है, तू बुरा मानि गयो। हमरे कहे के मतलब कि का हाल है? इनके हाल ठीक है, लेकिन इनके चाल खराब बा। कुल गुड़ गोबर होई गए। देखो झिनकू कम्मा, हम यसे नाई बोलित हई कि जीत नाई पइबो हमसे, नाई? सही कही भौजी। तुहसे सही बताइत हई भइया। ना, हमसे अलावा दुनिया के सारी औरतें अच्छी लागत ही। वैसे खराब तुहू नाई है झिनकू क अम्मा, दुरिया से तुहू खूबसूरत देखाए परत हिउ। काहे, नजदीकवा से दिनौनी होइ जात है का तोहरे? बहुत नीक बात कहिउ भौजाई कि मोतियाबिंदु। देखो, बात बिगड़ी जाई। पौआ भर के है नाई कि फूंक दियो तो उड़ी जइहैं, लेकिन बात देखो बड़ी बड़ी। तोहरे घत 2.5 कुंटल का तो नाई है। मने हम मोट हयन? नाई जानिउ भौजी, मोटइयो का फायदा है, ठु गनवा नाई सुने है भौजी? अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, बिस्तर पे लेटा दो गद्दे का क्या काम है, बिस्तर पे लेटा दो गद्दे का क्या काम है। अब अगवा वाला लइनिया गाओ, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। समझो लुटावन काका, बड़के बप्पा हमरे कहे चाहत हैं कि यहाँ से खसक लियो तू, कि मने तोहार यहाँ कवन काम है। जीव ना कचवाओ, मुँह ना खोलवाओ, नाई ताल गड़ही ले ले पाई जाबो छुट्टी। हाँ तो सुनो, मुँह तो खोलियो ना, यह सोच के ना खोलियो कि हम नाई नीमन हई, तो तुही कवन शरीफ हईउ? नाई तू कहे का चाहत हो, हमहू तोहरे नाइन यहर वहर लबर चटई करीत है। अब बोलो, उड़ी गए फ्यूज। 16 का 16 गुण मिला रहा, यकर मतलब जैसे तू तैसे हम, तब जाई के शादी भय रहा। तो जैसे हई हम वैसे हई तू, केहू केहू के कहे लायक नाई है। यका ना भुलाओ कि सदिया क पहिलवा तोहरे हरदी हम लगवाए रहन। अरे ऊ तो रसम हुए। अउ रसम नाई रहा, जौन बचन दिहे रहे हो हमेशा तुहे खुश राखब। मने ई दुख मा बनी दिए ही हुए। दादा रे दादा, दुख मा ई हाल है तो सुख में कवन हाल हुई? सुख मा होतिउ तब तो चौड़ियाई के हाथी होई गए होतिउ। खवाई के ताना मारत हौ। हमहू कैसे लागत है? बात परे पे कहित है, नाई बहुते जोर के गुस्सा लागत है तोहरे ऊपर। यह सोच के छोड़ दीत है कि तुहसे ज्यादा ताकतवर हम हई। नाही, सोचित है कहूँ मार दी टपक जाओ तो। तू हमसे काहे ऐंठत हो? मने हमरे में कवन कमी है? ई कहो कि कवन कमी तोहरे में नाई है। कहै दियो भौजी, कौनो कमी नाई है, ई ससुर सांघर है। हाँ, तू तो इतना नीक हयू कि शमशान के किनारे से चली जाओ जो, तो मुर्दा दियक के खड़ा होई जात है। कहत है सरदार आई गए। फिर जहरवे बोलेन। कहूँ 2.5 फीट के जो ना होतिउ तो बदरो में चार लात मरतिउ। 2.5 फुट का हई तो तुहू तो मिर्चा अस हयो। नाई हम लंबिए होइत तो तू कवन जग जीत लेतेउ? जग ना जीत लेइत, लेकिन घर के जाला तो साफ कइ लेतिउ, खड़े खड़े बल्ब निकार लेतिउ। हम्मे पड़ोसी के छत पे जाए को तो उठाए के हम्मे फेंक देतिउ, हम फटाक से पहुँच जाइत। वैसे खाली हम तोहरे बारे में सुने रहन, लेकिन आज हम जानिउ गयन हैं। काव जानि गयो भइया? यह जानि गयन कि तू देखे में जितना बड़ा कमीना लागत हो, उतना बड़ा हयो नाई, वहू से 100 गुना ज्यादा हयो। कलुआ, हियाँ आओ तो। रुकि जाओ बड़के बप्पा, एक ठू हम्मे देवे दियो तो। हाँ, आज के बाद ये दूसरे के मामला में टांग नाई अड़इहैं। अरे भइया, गलती होइ गए हो। और मारो दहिजरक पूते का, और मारो। आय आय झगड़ा लगावत है हमरे घरे ही। ससुरऊ नहीं के, दबाए जब गटई सरऊ, निपुरिन जाबो। अरे भइया, गलती होइ गए। मने वनके वनके हुअत रहा, बीचवा में तुहे सरऊ कूदे कवन जरूरत रहा? हाँ तो भइया लोग, वीडियो कैसा लगा कमेंट कइके जरूर बतायो। जितना जने हमरे चैनल पे है नया, सब हमरे चैनल के सब्सक्राइब कइ लिहो, लाइक और घंटी जरूर दबाए दिहो। और ऐसे कॉमेडी वीडियो लावे कत्ती हम और बढ़िया बढ़िया वीडियो लेके आएब। हमरे आरके एडिटर 5 के चैनल सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइक करो और मस्त रहो, खुश रहो और आरके एडिटर कार्टून चैनल देखा करो। बहुत बहुत धन्यवाद।